रज्जन मेहरिया चाहे जितना तय तुकार करे, चाहे जितना अपमान करे, लेकिन मेहरिया के ऊपर हाथ न छोड़ेउ। जौने दिन मारेउ पीटेउ, लड़ाई करेउ, वही दिन ओका शॉपिंग करा लाओ। अगर ऐस न करियो तो बहुत बड़ा धोखा उठा जइयो रज्जन। हम अपनी मेहरिया के मारित रहेन, जानत हो हमरे साथे का भा? हम समझे नहीं पावा। जौने दिन मारी पीटी, वही दिन वो खाना बनावे बढ़िया मसालेदार, कहूँ छोला है, कहूँ कुछ हुआ है, बढ़िया बना रही। हम कहा, "यार, इका जो है, इका मारित पीटित है, और ये वही दिन बढ़िया खाना बनावत फर्स्ट क्लास, एका कोनो असर नहीं हुआ।" वह खाना खा खा हमरे हुई गए बवासीर। हम तब समझ पावा कि एके यह चाल रही। मैं खाना में ये मसाला पेल पेल हमका खवा दे, बदला ले ली। उस दिन हम लड़ी, वही दिन ये हंसे। यह बात तुमका हम ये लिए बता रहे हैं ना रज्जन। हमार मेहरिया तुम्हरी मेहरिया के सहेली आए ना, तो यह हथकंडा हमार मेहरिया तुम्हरी मेहरिया के सिखा दे। जैसे हम बवासीर में परेशान है ना, तुम्हरे बवासीर हो जाए, तुमहू परेशान होइयो।